दुलहिन, रुका। का भा बाबू? ई बतावा, ढोलिया का करे मुने रहतू? तोहार सबसे बड़ी कमी यही है, तोहार मुने वाली चीज नाहीं है, इका खोल के चला करा। और एक बात जानता हूँ, जब तू प्रोग्रामवा में स्टेजवा पे चढ़त हू, मनइयन का देखत हिन, तोहार नाच कम देखत हिन, बाकी ढोढ़ी ज्यादा देखत हिन। तू अपने ढोढ़ी ढोढ़ी जिन समझू, कुआं है कुआं। अच्छा। जान ले लड़िका से लई बुढ़ापा तक, एमा सारेन डूब के मरई चाहत हिन। अबे साले। यही कहत है तोसे, एका तू अगर मून के नचबू ने, जवन साला आदमी 50 रुपया देबे होए ने, उहउ सरवा न दे, धइ ले जेबा में। जब भाई इनामन मिले का मतलब बा? ई नाते कहत है, ढोढ़ी सोढ़ी एकदम खोल के तगड़ा नाचा करा। अरे तो का बाबू, हम पूरा उठाए के नाचा करी? तेरी के उठाए के ना काटे। और ई बताओ दुलहिन, जब तू आपन पतली कमर लचकावत हू, एकदम लचकाए देबू नागिन की नाई। यह ढोढ़ी की वजह से ना तोहार कमर ज्यादा ध्यान ना देते। ढोढ़िया खोले रहबू, एकदम धकाधक तोहार उहइ निगाह रहे। मनई तोहार उहइ ढोढ़ी देखिहीं, तब मजा आए। एक बात बताई, हमार नइकी जौन पतोह रही ने, उ बहुत बढ़िया रही। जान लो का जौने स्टेज पर चढ़ाई देई ने, सारे लड़िका सियान तक हिलई ने, जब तक हमार प्रोग्राम चलई। इतना खटीला नाचे का बताई, सारे जवन जवन आदमी लखई ने, कहाँ भैया, माल बड़ी धांसू लइका आया हो, एकदम नचनिया। अच्छा। ये तुहें देखत हिन ने, कभो कभार साले कहत हिन कि ढोढ़ी मुने हिन, मजा ना आई जाए। चला आवा चली। ए भैया। का भैया बुढ़ऊ? ई का तई, यहाँ गाँव ना क्यों लड़िका भावो? अरे हे गाँव वाले, ए देखा कि बुढ़वा और एक लवंडिया आई बाटे लड़िके पकड़ाई। ए भैया, लड़िका पकड़े वाला ना है हो। तब के है हो? ए भैया, हम सब नाचै वाले हई, नचनिया। अच्छा, मतलब तू के नचनिया पदनिया है? ए भैया, नचनिया कहा नचनिया? हम सब जैसे गदेला भवा सोहरे पे नाचित है और बरही पे नाचित है। पदनिया जिन कहा भैया, जाने। अरे होई गवा यार। और उससे भैया का देखत है? अरे यार दादा, बड़ी खतरनाक लागत बे यार। एक बात कही? कहा। एमा डूब के मरे चाहता का? एक बार भेज देतन दादा। बस सारे यहाँ। जा हटा। जा भैया। देखा ते दुलहिन, इही के नाते सारे लड़िका से हमने कतौ पूछित नाई भैया, उन फलाने घर कवन आए, कहाँ जाए बे। बुढ़वा रहे, चल जाए, कम से कम, कम छिन रहे। लड़िका सारन जब ना तब यह मौका हेरत हैं। चलाओ।